झूले मोर झुलनी निहारे पिया वठवा, सास नहीं घर मा ससुर ना बहरवा, देवरा पटावे गइले चकरोटवा। झूले मोर झुलनी निहारे पिया वठवा, सोने की थरिया में जेवना परोस्यो, जेवना न जियवे बोलावे पिया कोठवा। झूले मोर झुलनी निहारे पिया वठवा। झूले मोर झुलनी निहारे पिया वठवा। का बात है हमार बड़की जिज्जी, अपने गावती हो, अपने हंसती है, का बात है? का बात है हमार बड़की जिज्जी, बहुत खुश नजर आवती है, का बात है? का बताई रे ललकी दखिनाही, कल्हिया रतिया महिया हमरे चिंकी के पापा हमें इतनी बड़ी झुलनी लाई के दीहनी है कि तब से हमरे खुशी के कौनो ठिकाना नाई है रे। का बताई ललकी दखिनाही। हाँ हमार बड़की जिज्जी, हम पुछही वाली रहन, इतनी बड़ी दीदी झुलनी उलनी पहिरे हउ, नैहरे जात हउ खिचड़ी उचड़ी खाए का? नाही ललकी दखिनाही, कहूँ जाइत वाइत नाई है। तोहरे बड़े जने हमें कल्हिया रतिया महिया गिपिट मा दीहिन है, गिपिट मा दीहिन है झुलनिया। कहिन मोटकी केतना दिन होई गे तू हमें मारी गरियायु नाई, हमसे काम वाम नाई करवायु, झाड़ू पोछा नाई करवायु। तो लियो यही के खुशी महिया तुहें गिपिट महिया हम झुलनी देत है, झुलनी। बहुत सुंदर बाय झुलनिया बड़की जिज्जी, और झुलनिया पहिर के बहुत सुंदर लागती है, लेकिन कै ग्राम के बाय झुलनिया? का जनी हो दखिनहा आराम, का जनी गराम। हमरे चिंकी पापा प्यार से लेके आए हैं इतना खुशी से, हम यही मा बहुत खुश है। केहू के नजर न लागे हमरे बड़की जिज्जी के। आज हम अपने बड़की जिज्जी का खुश देख के बहुत खुश होई गेन, हमरो करेजवा हरियर होई गए। आई लियो ले बहिनी, नाव लिहन शैतान हाजिर। आई पहुँचिन भतार काटिन बड़की जिज्जी के नजर लगावे। का हो बेईमनवन के बिटिया, काव करत ही उ सब जनी? खेत जोता जात बा, बूढ़ा देखात नाई है तुहें? का हो घुघुटहियो, काहे इतना हरदम उल्टा बोलत हिउ? तू हरिया बैठी है, उनके दुइ जनी बैठ के लड्डू बान्हत ही, तू हरदम टेढ़े बोलत हिउ, उल्टे बोलत हिउ, घुघुटहियो भतार काटो। जब देखत ही बूढ़ा हमरे सब काव करी थई, तब का पूछत ही कि बेईमनवन के बिटिया काव करत ही? घुघुटहियो भतार काटो, बोलब अपाड़ के हैं ही बोलब, मुँह से निकरत नाई, जुरते जवाब दियत ही भतार काटो। लाई ओमा गुठला बहिनी के बुखरो के दवैया। काव भय बा गुठला बहिनी का? भूख प्यास काहे नहीं लागत बा? काव कहिन बरमा डॉक्टर? माई कहिया सुखरगवा धरे बा सुखरगवा, जितने खाए पिए के पावत ही उतने बलबलाई गए ही। 500 के टॉनिक लेके आयन है, अगर ये टॉनिक पी ना खाई पी खाना तो बढ़ते चेलावा लेके न दाग डारब माई कहिया। हाँ अम्मा सही कहती है, ना खइहैं पीहैं तो छुआए दिहो है बढ़ते चेलवा। जब ससुरे में नाई रहिहैं, भाग भाग आए आए नैहरवे रहिहैं, ससुरे में दीदा नाई लागे तो मर्द छोड़बे करे, त कवन टेंशन करत हो आपन, खाओ पियो मस्त रहो। हाँ भौजी, खा पियब, अब टेंशन तनिको नाई लियब, एकदम बिंदास रहा, बिंदास। जौन होए तवन देखा जाए, काहे से काम तो करे के हमार मन नाई कहत, ससुरे में रह नाई पाइब, तो रहे के तो हमें यही बा, तो अब कवन टेंशन हमें। हाँ गुठला बहिनी, ऐसे जानो कि अबहीं हमार बियाहवे नाई भय बा, टेंशन फ्री रहो, फ्री। अरे दादा रे दादा, उतनी दूर चली गयन, एका दवाई लेके गोड़वा हथवा पिराए लाग। अरे मोटकी, कमवा से ते छुट्टी पाई जाए तो तनिका बुकवा पीस के लगाए दे, बहुत पिरात बा देहिया भर बच्चा। बुढ़ंचा नहीं के, हमार बस चले तो तोहरे मिर्चा पीस के लगाए दी, मिर्चा। तनिका भर चल के आई, इनके गोड़वा हथवा पिराए लाग। सारा दिन बरबर बरबर कुटकुट कुटकुट लगाए रहती तो मुँह नहीं पिरात इनके बूढ़ा टूढ़ा के। ठीक है अम्मा, जा नहाई धोई लियो, खिचड़ी उचड़ी छुई लियो और सब खाए पी लियो, फिर दोपहर तोरे पीस के बुकौआ लगाए दियब। आई गई बड़की जीजी, दोनों भुखड़ी नियर दरिद्री नियर भतार काटिन। भूख लगी, भूख लगी, जोरों की भूख लगी। बड़की जीजी, दुइ ठू मांगे वाली आई ही बहरवा, हुआ तो ठंडी चौनी दे के भगाओ इन्हन का। ए घुघुटहिया भतार काटो, तू मंगतिन है, तहर अम्मा मंगतिन, तहर मामी मंगतिन, तहर बुआ मंगतिन, तहर बहिनी मंगतिन, तहर भौजी, तहर सारा नैहर सासुर टोला मोहल्ला मंगतिन भतार काटो, हम काहे मंगतिन? मने हमरे दोनों बहिन कहिया तू मंगतिन कहत हो जुल्फैया भतार काटो? सुनती हो अम्मा, सुनती हो? तहर पतोहिया हमें मंगतिन कहती बा, तुहू नाई सुनती हो, अपने पतोहिया वाला करत हो। तनी घड़ी में तुहू रंग मा रंग बदले लागत हो। हे बहिनी लोग, तोरे हाथ जोरी थई, ओतनी दूर हम बरमा डॉक्टर खिया से आई थी अबहीं दवाई लइके, थकी मानी है, हमरे जेरंग न लपटिया, हमार पीछा छोड़ दियो। बना हुआ तो वही भौजैयन से मांग के खाओ और उन्हीं से लपटियाओ। हे बहिनी लोग, गलती होई गई, हम तोहरे सबसे जौन मजाक कई दिहन, हम झगड़ा नहीं करा चाहित, कौनो बवाल नहीं करा चाहित तोहरे सबसे, तोहरे सब हंसी खुशी से रहत जाओ। हमरे सबका झगड़ा करे कौनो शौक नहीं लाग बा। खनवा बन गया हो तो दे दो, खाई लियो, हमरे सब जाए जाए वल्ली। अभी खनवा नहीं भय बाटे, जाए जाए बहिरे बैठो, खनवा हो जाए तो परसी दे तो खाई लिहो, और नहीं यहीं बैठो। लियो ले हाली, यतरा जून होई के अबही हमरे घरे खाना नाई तैयार भय, तीन तीन जनी बाटी। आ हमरे सब जनी रहन, 8 बजे दाल भात रोटी सब्जी बनाए के धई देत रहन। इनके सब जनी हई, 9-9 बजे तक खटिया कर तूरत ही, 10 बजे सब जनी चूल्हा बारत ही। भूख के मारे हमरे सबका पेट खुरचत बा, छटपटाइत हई। का जनी कब इनके सबका खाना होए तो हमरे सबका खाए के मिले। का जनी का करत रही सब जनी भतार काटो लोग। जब 8 बजे बनाए लेत रहिउ, तो अबहियो बनाए लीन करो। 2-2 घंटा पर सब जनी खात हिउ, कलकलानी रहत हिउ जौन। घुघुटैया, ज्यादा तू बोलियो भर ना, जहाँ बैठी हो वही चिपाई मार के बैठी रहा। हमरे सब नैहरे माई आए बनाए बनाए धरी, इनके तीनों जनी बैठ के सुटुर सुटुर खाए। भतार काटो लोग जंगड़ चट्टी नियो, इनके सब जनी एको तरी नाई सकौती, थरिया भर बैठ बैठ के सब जनी खाए। रिस इतना जोर लाग बा, यह मन कहत है ललका मिर्चवा उठाई के इनके सखिए बहाए दे, छनछनाई के भागे सब जनी। अरे बहिनी पूनम, खाना का तो मारो गोली, वह देखो बड़की भौजी कहिया, कितनी बड़ी झुलनी पहिरे हैं, कहूँ अम्मा का तो नाई फुसलाई के लई लिही झुलनिया। हाँ बहिनी, हम तो ध्याने न दिहन, वतनी बड़ी बड़की भौजी झुलनी पहिरे हैं, तब्बे तो अम्मा अदली बदली लागती हैं। हम्मे तो लागत है कि कौनो मेर बड़की भौजी अम्मा का फुसलाई उछलाई के पलझाई लिही और ले लिही झुलनिया, तब्बे अम्मा कुछ बदली बदली लागत ही। पटाए लिही बड़की भौजी अम्मा कहिया कुछ चिकनी चुपड़ी अपने बातों महिया। हाँ माई लोग, हाँ, हमरे सब जनी झुलनी पहिरित है, अपने मर्दे कमाही पहिरित है, अपने बूढ़ा बूढ़ो कमाही पहिरित है। तुहू जाओ अपने ससुरारी में ही अपन घर दुआर परिवार सबका सिरजो संभारो, अपने अपने मर्दे कमाही खाओ पहिरो। तो हियाँ सब जनी मर्द छोड़ छोड़ी आ ही बैठे बैठे थरिया थरिया भर खात ही, भौजाइन का खाब पहिरब निहारत ही। यहू मेर कहूँ बहिनी लोग नंदी हुआ थी, जांगर चोट्टिन। भैया बहनी लोग, अगर हमारी वीडियो आप सबका पसंद आए तो एक लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीजिए। बहुत बहुत धन्यवाद।